प्यार वफा नहीं, प्यार बदल के। छोड़ा यार। का बा भैया? अनिल भैया, का बा यार? चाहे जौन बा, तोसे का करे के? अरे बैठा ढियाला यहाँ तो का करे? तो जा यार, अपन काम करो। जैसे का भवा, कुछ बतइबो अपन तू जाबो यार, तू जाबो। कहाँ जाई भैया? जा, जहाँ जा तो जा, हमारे हालत तो छोड़ दो और कुछ नहीं। अरे यार, तो तोका भवा का? देखी तो 10-15 दिन से तो यहाँ आई बैठा थी, रोज गावा थी, रोज का भवा, तोका कुछ बतइबे भैया? हाँ यार, का बोलवा है? भूत ऊत पकड़े है? तभी ऐसे आखिर बैठ के ऐसे का नहीं, नहीं, भूत पकड़े तो बताओ। भूत काहे पकड़े यार? दुख मुसीबत बताइबो आपन, हम ना कर सकी हेल्प तहार। हेल्प कइ देबो? हाँ, तो करे लायक होई तो करब भैया। हेल्प कइ देबो तू? बताओ, मैं कइ देबो? बताइबो पहले आपन, बताओ जो मजबूरिया है। मजबूरिया का बताई देबो तुम? बताइबो भैया, का भवा यार, कौन जगह 10 दिन से आके बैठ गए यार, बैठ गए। कुल यार, का बताई, बहुत मूड हमार खराब है। का भवा? अरे, धोखा वोखा तो नहीं मिला? धोखा बस यार, वो है, वैसे ही आओ का मिली आप, ये वहाँ ना तो यार, तहार कहानिया का तनी बताओ, हम तनी सुनी यार, कुल का भवा, के भवा कुल। कहानिया वो वाला रहा। का? अब वो है जौन भैया आजकल चलत है, वो कहानी रहा, हम ना जान रहे हैं, हुए मेरे साथ है यार। हाँ। हाँ। तो जैसे भवा का? अरे भैया, जेका हम चौथी से पढ़त रहे उनके साथ, चौथी से। चार क्लास चार क्लास से। उनका चूरन खवाए खवाए, हाँ, हम उनका सयान किहन। अच्छा। हाँ, अब आज गए जवन धोखा दे दीन, तो का बताई दो। हाँ। हाँ। अब काहे तोहे कत्ते हम मर जाब, तोहे कत्ते हम का के डारे, तोहे बगैर खरवा नाहीं खाइत है। ऐसा कहा? हाँ। अब फोन लगाए तो कहते क्या बोलत हो? पहचानते ही ना। कहते क्या बोलत हो भैया? अब बताओ, ये सब प्यार का कौन मतलब करे? वो बचपन से कहा कर रहे हो? कही तो चौथी में पढ़ रहे हैं, जब से कर रहे हैं। हाँ। अपन काम नाहीं पूरा करे, ओकर कापी लिख के दियत रहे हैं। हाँ। वाह। ओका कोई मारा तो दिल पर हमरे दुख हो रहा, ओकरे अगवा, ओकर मारा तो ओकरे अगवा हम खड़ा हो जात रहे। हाँ, हाँ। इतना मोहब्बत रहा। हाँ। आज घड़ी धोखा दे दी। कहा थी, के बोला तू लगाए फोन? ओहो। हाँ, अब बिजी बताओ तो जरा। तो यार, कहूँ अलगे लागत चलत है। हाँ, बताई भैया। पूछो ना रहा, कहूँ ऐसा भी चला था कि ना? पूछे ना भैया। कहते कि ना, हम तो पहले कहते, हम तो पहचानते ही ना, हम कहते। हाँ। हाँ। वही कहते तू यार, 10 दिन से आके ऐसी बैठा रहा तो पागल नहीं आया, जे देखा था, जे हंसा था यार, तो है कि ना, चली मिली या नहीं हम मिली मरा तो चाहित है यार। मरा चाहत हो? हाँ यार। अरे मरे के यार, मरो ना भैया, मरे इतना आसान ना है। फिर से मौका दियो, अलग देखो कहूँ। वो हमार जिंदगी रही यार। ओ। हाँ। जिंदगी लूट गई। हाँ। लेकिन बताओ, इतना धोखा हम जानत ना रहे। हाँ। हाँ। अरे यार, काव कहा यार? स्वागत हम काव काव नहीं किहन। घर छोड़े रहे हैं एक महीना को। अच्छा। हाँ। घर द्वार छोड़े रहे? छोड़े रहे। वो रही तोरे साथ? वो भले ना रही। हाँ। हाँ, वो तो ना रही। हाँ। तुम्हें बचपने से बहुत इग्नोर कर रही हुई। लेकिन हम तो करते हैं। तो एक तरफा प्यार रहा। एक तरफा प्यार टिकत उकत ना है ना, जाने प्यार बहुत नीक चीज है। ना, कहत तो रही यार, करत कहत रही, कहे का हुआ था यार? बहुत मानत रही, कहत रही हमने। हाँ। हाँ। लेकिन टिफिनिया लावत रही, चार रोटी लावत रही, दो रोटी खाए और दो रोटी बचाई लिए। तो हम कहे, "का करबो?" तभी कहा कि ये तो लेके चला। हाँ, वो पता नहीं कहाँ, और सजवक देखी तो रहबे ना करे। तो ओके चला रहा लगे भैया कहूँ। रहो चूतिया, तुम्हें कुछ पता ही ना रहा। चूतिया ते ना कहे यार। तो यार, अब तुम्हें पता ही ना रहा, दो रोटियां आखिर बचाओ तो तुम्हें कैसे बचाओ, अगर ओका प्यार हो तो उससे तो। दो रोटियां बचा जाओ यार, तो जाओ, हमारे हाथ पे छोड़ दे, तो जाओ। अरे यार, हमें अच्छा नहीं लगता भाई, हमें। का नहीं अच्छा लगता? अरे यार, अब बैठा हो तो यार, तू तब देख के अच्छा लागी, बताओ पहले। अब का करी भैया, बताओ, जौन करी, अब का? तो जैसे अलगे कहूँ देख लियो ना यार, मौका दियो अलग यार भाई, तब तुम जनवे दिया कहा था यार। प्यार यार हमेशा होत है कोई से यार। बताओ हम, होत है कोई से हमेशा? वो तो ना होत है, मगर मौका दियो, अब जान दिए कोनो फायदा ना है, जान दिए के का नुकसान है, तू बताओ। ओकर तो तू जा यार। अरे यार, हम तो जा तू। तू भड़कत का इतना बुरा हो यार, हम तो जाबे करत जाई थे, जहाँ बैठा रहेन तो तू कहा तो हमरे हाल पे छोड़ दियो यार, तो अच्छा लागत है, हमें ही बताओ पहले। तोरे घर वाले ना बोलत है कुछ? तू जाओ कहीं से यार। अरे, ई का हो यार? जाओ ना। तो भड़कत का इतना बुरा हो यार? देखो, हमारे दिमाग में काम ना है तो थे सही। दिमाग नहीं काम करे तो हम का करी? हमरे ऊपर का गुस्सा उतारा था ओकर? हमार दिमाग हमारे से डिस्टर्ब रहत है। हाँ। दिमाग हमार तनिक भर काम नहीं करता। तो जब पागल खाना छोड़ दी, पागल खाना चलो छोड़ दी हम। तुम्हें पागल नजर आई थे यार, पागल दिमाग ना खराब करो, तू जा यार। यार। जाओ। यही हुआ यार, पागल नहीं बैठा हो, ऐसे पगलवन के एकदम पागल के भेष बनाए हो। पागल, पगला। धोखा दे गई हमको वो शहजादी हसीं। वाह, वाह, पागल, वाह, वाह, पागल। तू जा यार, जा तू। कहाँ जाए यार हम? मूड खराब करे फालतू में, दिमाग खराब करे यार। पागल टाइप हो भैया तू, और पगले रह जाबो। यही तो प्यार के चक्कर में ना पड़ रहो, कुछ ना हुए वाला है ऐसे। खाली बर्बाद हुए के बाद ना हो पाइबो। का कही हम? खाना वाना धसते ना है। तो ना है धसी। जिंदगी खराब हो जाई। दारू सिगरेट नहीं पिया तो? देखो अभी ये पागल ना हो तब के हो, देखा तो। कहन ना प्यार वार ना करो, प्यार और भैया कोई ना भैया, सच सही भाई। तू जा यार, जाओ तू। ठीक है? घर चलबो कि नहीं बताओ? तू जा यार, तुझसे का करे के है? अरे यार, हमें अच्छा तू जा यार, जाओ कहीं तो जाओ, तू अपने घर जाओ। हम जौन में हमें हड़बड़ यार, भड़कत हो यार, हम का जाओ, जाओ, तू जाओ। तू जाओ। जाए दे भैया, न मानो और का। दुनिया हँसी ले गई जमाने के गम।